हो चाचा, तू संदीप का भी नहीं जानता, समझत हा ना? कल हम ट्रेन पकड़ के तोरे घरे पहुंचत ही। जौन उखाड़े क होइ ना, उखाड़ ला तू। उखाड़ लेबे। और हाँ, तोहरे सबके सामने जानवी के हम लेके जाबे। अरे सरऊ, तोहार इतनी बोटी करब ना, याद करिहैं, जमाना याद करे। जानवी हमार प्यारा, और हम अपने प्यार का पावे के लिए कौनो भी हद तक जा सकी था, समझत हा ना? तोहार ना छट्ठी का दूध हम कल याद दिलाउब। हेलो। हेलो। कैसे हो? जानवी? हाँ, बोलो, कैसे हो संदीप? हम ठीक है, तू कैसे है? ठीक हूँ। अच्छा, कैसे फोन करू, बतावा? वो पापा ना सो गए हैं, चाचा भी सो गए हैं, तो पापा के फोन से कॉल की हूँ। अच्छा, अच्छा। खाना वाना खा लिए? हम खाना खाए, तू खाना खाऊ? हाँ, हम खाना खा लिए। और बतावा? और सब ठीक है, तू कैसे आ? आज लेट कैसे फोन करू तू? का करी, पापा चाचा बहुत लेट में सोए हैं ना। अच्छा। जानवी, तोहरे बिना हम ना रह पाउब जानवी। हमहू तोहरे बिना ना रह पाउब संदीप, लेकिन कैसे करी, फोन तो हमरे पास आ नहीं, हम बात नहीं कइ पाइत। जानवी, अगर फोन के दिक्कत है ना, तो हम तोका गूगल पे कर देते ही, तू फोन खरीद ल्या तू। नहीं, नहीं। हाँ। हमरे खाता ना खुला है, पापा के खाता अटे, तो पापा के बगैर पैसा थोड़ी निकले। रहा दिया, ऐसन बात करा जाए। अच्छा। बाद में देखा जाए है। ए जानवी। हाँ, बोला। तहार चेहरवा ना, हमका दिना भे तहार चेहरवा हमका एकदम से पागल बना देत है। हमहू तहार चेहरा पागल बना देत, मगर का करी, तू तो बहुत दूर बाटे, हमहू दूर है, कैसे मुलाकात होबे करे? अब पता है, पापा मम्मी जान जइहें ना, चाचा तो बहुत हमका मारिहैं। जानवी, कुछ भी करा, अब तोहरे बिना हम ना रह पाउब जानवी। हमहू तोहरे बिना ना रह पाउब। अच्छा ही बतावा, तोहरे मम्मी पापा राजी हैं? देखा, हमहू के लागत है तोहरे मम्मी पापा राजी ना होइहैं। हाँ संदीप, कैसे होई? जानवी, एक काम करा तू। बोला। अब कल तू आपन बोरिया बिस्तर लेके घर से निकला तू। पता है संदीप? हाँ। आज शामो की बात करबे और कल्हो बात करबे, अगर मनिहे तो ठीक है, नहीं फिर हम चली आउब तोरे पास। हाँ जानवी। बस अड्डा पे हमका मिला, ठीक है? अच्छा, प्रतापगढ़ बस अड्डा पे ना? हाँ, प्रतापगढ़ बस अड्डा मिले, चला। अच्छा ठीक है, रखत है, नहीं तो मान ले पापा आ जइहैं हमरे तो। अच्छा जानवी, हम प्रतापगढ़ बस अड्डा पे ना, हाँ, 1 और 2 के बीच में, हाँ, करेक्ट वहाँ पर हम पहुँचा रहबे हम। ठीक है, रखा, रखा, नहीं पापा आ जइहैं। ठीक है, हाँ। आपन ख्याल रखो। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है। रखा। हाँ। पापो नहीं यहाँ है, चाचो नहीं यहाँ, लावा बतलाए ली। हेलो। हेलो। हाँ संदीप, कैसे हा? हाँ जानवी, हम ठीक है, तू कैसे हा? हम तो ठीक है, आपन बतावा। हम ठीक है, बोला। का करता हा? बस कंप्यूटर थोड़ा बैठा रहे, काम करत रहे हम। अच्छा, हमहू पढ़त रहे, मने ना लागत रहन पढ़े में, हमके ला बतलाए ली। हाँ बोला जानवी, बोला। पापा चाचा उ का है ना, खेते में रहे काम करे। हाँ। मोबाइल चार्ज पे लगाए रहे तो मौका मिल गया बात करे का। अच्छा, अच्छा, अच्छा। और बतावा? और सब ठीक है जानवी। अच्छा। जानवी, तू अपने मम्मी पापा से बात करू? हाँ संदीप, बात करे, लेकिन राजी ना है यहाँ शादी करे का। हाँ? हाँ, कहत ह शादी ना करब, हम अपने मनपसंद से करब, तोहरे मनपसंद से ना करब। ए जानवी, हमहू के लागत है तोरे मम्मी पापा राजी ना होइहैं। हाँ संदीप, कैसे होई? जानवी, एक काम करा तू। बोला। कल तू आपन बोरिया बिस्तर लेके घर से निकला तू। ठीक है, पता है संदीप? हाँ। आज शामो की बात करबे और कल्हो बात करबे, अगर मनिहे तो ठीक है, नहीं फिर हम चली आउब तोरे पास। हाँ जानवी। जानवी? हाँ पापा। का करत हया? मोबाइल देखत रहे, चार्ज हो गया नहीं। तू तनको मौका पाउब ना, मोबाइल खुटुर खुटुर चलावत तारू। पढ़ाई लिखाई में तोहार मन, ला मोबाइल दे हमका। पढ़ाई लिखाई ध्यान नहीं दे का है, हो चुकी तोहार पढ़ाई। लागत हमार नाक कटा के छोड़बू तू जो नहात ही। हेलो। हेलो। हाँ संदीप। हाँ जानवी। का करता है? हम प्रतापगढ़ पहुँचे ले तैयारी करते ही हम। अच्छा ठीक है, हमहू निकलते हैं, ठीक है, तुरंत। ठीक है, निकला, हमका निकला। प्रतापगढ़ बस अड्डा पे मिला। हाँ, ठीक है। जानवी, किससे बतलात है? भैया, तू का बतावत रहे ना, एकी आदत खराब हो जाती है। सही कहत रहा, हमका विश्वास नहीं रहा हमार बिटिया ऐसे कह जाए। मारिस नाक कटाए धरी घर परिवार के अपने। किससे बतलात रहे, बताओ? हेलो। हेलो। के बोलता है? हम संदीप बोलते हैं। संदीप? हाँ। भैया, जौन तू कहत रहा है, सही में हुआ है। अच्छा। हेलो। हेलो। के बोलता हो? हम? जानवी के चाचा बोलते हैं। जानवी के चाचा? हाँ। हाँ, बोला। तोहार हिम्मत कैसे भय हमरे बिटिया से बात करे के? का भा, एमा दिक्कत का भा है? दिक्कत बहुत ही है। का बोला? तू बहुत गलत करे, समझ ले। पहले का हरामखोर समझा, एका अपने का, अपन माल खोट पर खोई हम कौन दोष, अपने में गलती है। पहले का मारा दो तीन थाप। ए, सुना, जानवी के हाथ जिन लगाया। ए, ए, हम कहा थे जानवी के हाथ जिन लगाया। तू आ जा, तू को बताई साले। अरे, जानवी के चाचा है, ये बे तहा इज्जत करते ही, नहीं तो का ऐसे सबक सिखाई ना, जिंदगी भर तू भूलता ना तू। अरे हरामखोर, अगर आ गया ना तो मादरजात तोका काट काट के साले इतनी बोटी कइ देब ना, साले गिने न के जान ला। अबे चुप! ए चाचा जी, जबान संभाल कर बोला, समझा था ना? हम जानवी से प्यार करी था और जानवी हमसे प्यार करता है। साले, एका प्यार कहा था साले? एका प्यार? साले, हमरे परिवार के साथ खिलवाड़ करता है। और ई एका बांध। एक हमरे भाई के लाड प्यार के आई फायदा उठावत है। एका बांध हरामजादी का। एका बांध के एका इतना मारा ना, एके आत्मा शुद्ध हो जाए। अगर जानवी खरोच तक आयस ना, तो ओका सबका दिन दिहाड़े जान से मार देब हम। ए, अगर तू ठीक है, मिलबे कबो? मिलबे नहीं। बिहार का बड़ा सारे का, हरामजादी का। अगर तोहरे कलेजा में दम हो तो आई जा, तू का बताई थे साले। ओ चाचा, तू संदीप का भी नहीं जानता, समझा था ना? कल हम ट्रेन पकड़ के तोरे घरे पहुंचत ही। जौन उखाड़े को ना, उखाड़ ला तू। उखाड़ लेबे। और हाँ, हाँ। तोहरे सबके सामने जानवी के हम लेके जाबे। अरे सरऊ, तोहार इतनी बोटी करब ना, याद करिहैं, जमाना याद करे। जानवी हमार प्यारा, और हम अपने प्यार का पावे के लिए कौनो भी हद तक जा सकी था। तहार ना छट्ठी का दूध हम कल याद दिलाउब। इंतजार करा तू। अबे साले के, ओए जा बस, तू ओए जा बस, अब तू बताई थे। फोन काटा, नहीं निपटा। ए चाचा, फोन रखा, बहुत बोल रहा तू। कल आमने सामने जब बातचीत होए ना, तोहका बताई था, तू कौन, तोहार कौन औकात है। फोन रखा, अब साले, तुहका हम बताई थे कि हम के ही और कहाँ के ही। प्रतापगढ़िया इतनी। अरे ओ प्रतापगढ़िया, सारे, तू सबे पूरा भिखारी हा। हमका जिन बताओ, समझा था ना? हमरे बिहार के बारे मा उल्टा पुल्टा तोहका बोले कोनो हक नहीं ना। साले बिहारी, आवा तुहका बताई कि हम सब प्रतापगढ़िया पूर्वी कैसे होइत है। तुहका छट्ठी के दूध याद दिखाउब हम। तू हमार कुछ न कर पउब्या, कल हम डंके के चोट पर आवत हई और अपने जानवी का ना तोहरे सामने दिन दिहाड़े ओके हाथ पकड़ के हम लेके जाबे। प्रतापगढ़। अब साले देखी थी मादरजात। ए, जानवी के चाचा है, अरे दूसर कौन पक पक करता हो के, उ के आऊ? हाँ? उ? हाँ। उके पापा ही जानवी के। अच्छा, तो तू दोनों भाई साले ना मर्द मर्द बनता है, एक लड़की का साले परेशान करता है, हमसे प्यार करत है, हम उसे प्यार करी था। अरे साले, तू से पगला गया है, जरा भी साले तोरे सब दिमाग हो ना, ओके साले बियाह हमरे साथ कर द्या। ब्याह करबे? तू आवा तो तुहका हम बताई थे ब्याह कैसे होत है। ठीक है, अब तू फोन रखा, जितनी ताकत तोहका लगावे क हो ना, तू कल लगा द्या। रख फोन साले। अब चुप। रख। लाठी उठा, लाठी उठा, लाठी उठा, लाठी उठा। आराम से मार, इज्जत बदा, नाक कटा के धरी सामान। लाठी उठा, लाठी। यही में कमी है भैया, जाना। मार खोट पर खुइयम कौन दोस्त। लाठी उठा, लाठी उठा, मार हरामजादी का। नाक कटा के धरी परिवार घर। मार हरामजादी। आज से खाना पीना बंद है, कपड़ा लत्ता फूटे बढ़ जाएगा। जितना लात फाड़ दिन का है, उतना तू और छोड़ दे पापा। चाचा, छोड़ दे। बस, एक कमरा का बंद कर दे, मरी रहे। खाना पीना बंद आज से। कुल्हाड़ी से काट के बहा दिए हम। मारिस नाक कटा के धरिस घर परिवार के। कौने दुनिया में मुँह दिखाऊ हम सब एका? रोज यहाँ, रोज यहाँ, रोज यहाँ, रोज, रोज यहाँ, रोज। हाँ, यह सजा है। रोज यहाँ, हैं? रोज यहाँ, रोज यहाँ। इज्जत गई, इज्जत ना, जहाँ लाखों रुपया कुरे दे, करोड़ों रुपया कुरे दे। मारिस नाक कटा दे। भाई जान, बताई। चला, के बंद कर दे, कमरा पड़ी रहे, करे दे, चला, आओ, ठीक है। इनका खाना पीना कुछ मिले के ना चाहिए। ठीक है, हम ना दे। यही जान ला। चला। हम केहू घर में सेटअप ना केहू जाए। चला, चला, बहुत हो गया। बंद कर कमरा। चला। जानवी। ए! इधर आ। क्या भाई? कहाँ जाता है? जानवी। का नाम है तेरा? संदीप। पकड़। अबे साले, आ गया तू? तोहरे हस लौंडा, भोली भाली लड़की के फंसाए के ओकर लग जाती, बेच देती। तू क्या है? हम जानवी के चाचा ही। ये क्या है? उनके पापा ही। ओ चाचा जी, जबान संभाल के बात कर, समझा था ना? तू कैसे बात करता है, का बात करता है, सोच विचार के बात कर। ए बे, उंगली नीचे। तू हमरे बिटिया का मोबाइल के झांसा में फंसा के ओका फ्री फायर से दोस्ती कर ले। दोस्ती करके तोरे अस लौंडा लग जाती, ओका बेच देती। शरीर शोषण करत दियो, भाग। रमेश, ऐसे बात बोलत तहार जबान नहीं लड़खड़ात? हाँ? अरे हम जानवी से प्यार करे, सच्चा प्यार करे था। भाई तो हम शादी करब, समझा था ना? शादी? शादी तहार यस रचाउब ना, सारी दुनिया याद करे। ओका मारा के प्यार के भूत उतार दे सारे के। दुनिया याद करे या न याद करे, लेकिन तू दोनों भाई ना जरूर याद करब्या। अबे का याद करब बे? हैं? हैं? का याद करब? ए, हाथ मत लगा, कुछ मत कर। आज तो गया, तोका हम बताई थे, ये जाए ना पउबे तू। अच्छा? हाँ। के बोटी बोटी करके ना, उस सही में बहा देहा। तोका दू जने के ना, जौन उखाड़े उखाड़ ले, समझा था ना? ये संदीप केहू से डरे वाला नहीं ना। अबे साले, आज तो गया हियाँ, मगर जाए न पउब्या। तहाय ऊ हाल करब ना, पूरी दुनिया याद करे, समझा? ए, चाचा! ओ मार। हरामजादे। मार साले। मार साले। मार साले। यार, भूत उतर जाए। काम तमाम। प्यार करने आए थे। चल भाई, गया काम से, प्यार का भूत उतर गया आज से। चला। चला।